भगंदर सिंह, इतना दिन यार होइ गए, चंबल घाटी में रहत रहत, सारे कौनो शिकार न रहत है। आज केहू मिल जाएंगे ना, सीधा गोली मारब, सीधा लूट। हाँ यार, क्या सारे इनका हेरा यार, कहीं दिखाओ। चला हेरा। यार, चाची चाचा मने मार के भगाए दे, हम जाए कहाँ बतावा, इतना गरीब है भगवान, का बताई सबका। कतौ तारा उनारा नहीं देखाता, भारा के पर कूद के जान दे दे हमें। कहाँ जाई समझाई नहीं आवता हमारे। हे भगवान, चली देखी कतौ जुगाड़ हुए तो आज मर जाब। भगंदर सिंह। हाँ सरदार। वह की शिकार देखाता है। आओ चली। चला गोली मार के सारे के लूट लेवा जा। हाँ। मार सारे, पकड़, पकड़, पकड़ सारे, पकड़। के है भैया तू सब के हो? हम सब डाकू हई। अबे, हाँ? इतना नाना डाकू होते हैं? ये तो डाकू नहीं थे। गंदा, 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 सारे बताई। हम गंदा, तू गंदा। सारी गाड़ी बंदूक दे रे। अरे यार, नहीं साहब, जिन मारा, गोली जिन मारा साहब हमका। बता सारे। बहुत गरीब मनई साहब हम। कहाँ से आया? भाई, हम बहुत दूरी से आवत हई, बहुत गरीब मनई, जब चाची चाचा हमका रहे ना देता घरे। अच्छा। हाँ। भगंदर सिंह? हाँ। आपन सबे अगर कौनो सरदार न नहीं बना लीजिए, का तनी बड़वार है। बना ले। हाँ? हाँ। चल सारे, त्याग समाज से। नहीं भैया, हम ना बनबे। ना बनबे सारे। ना बनबे, बनबे, बनबे भैया, बनबे, बनबे, चल। चल, चल, चंबल घाटी, चल। चल। अच्छा, तू मार सजा रहे हैं, हाँ? हाँ, भगंदर सिंह। हाँ, सरदार। जा इनका गुफा में ले जाओ, सरदारी सूट ले देवा के आवा। क्या सरदार? हाँ, जा। ढंग से जा बे। का हो? हाँ? सरदार तो बन गया है, लेकिन अपन नाम ना बताया। पक जा रे, तोके पता ना आया बे? कहाँ पता है यार, बताया ना। अरे यार, हमार नाम है गणपति। गणपति? गणपति नाम है सरदार, गणपति। गणपति बताओ ता। पक जा रे। गणपति। अच्छा, अच्छा, गणपति। सुनावा यार। हाँ। एक तनी बताई दिया। हमार नाम है गणपति। इनका नाम है गणपति। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ यार, हमका तनी कम सुनात रहे ना। तनी ऊंचा सुनत हन का? हाँ, ऊंचा सुनत हन। यार, कितना ऊंचा सुनत अरे, ऊंचा ना, मतलब, कनवा से थोड़ा कम सुनत हन। वैसे न बतावे ना, मारा सारा सही जावे अब। आज से तहार नाम बदलत ही। का होए सरदार? आज से तहार नाम है गणपत राय बहादुर सिंह। सही में यार? हाँ। अरे यार, हमार सीनवा इतना चौड़ा होइ गया, मजाक ना करता है। सरदार, कितना चौड़ा होइ गया? कै फीट भा है हो? तू सब डाकू कैसे हो गया, ना समझ में आता मेरे। चलो, तू हमारा नारा लगावा। नारा? सरदार, जो नाम बताया भाई, हम तो भुला गए यार। चला। हाँ। सरदार गणपत राय बहादुर सिंह की जय। सरदार गणपत राय बहादुर सिंह की जय। सरदार बने में तनिको देर ना, बेइज्जती करना शुरू। का बा सरदार? गणपत राय रखे। कुछ नाम ले। गणपत राय। मार दे गोली, छितराई जाए, सरदार बन सरदार गणपत राय बहादुर सिंह। हाँ, चला। हाँ। चला। उल्टे सीधा नाम लेत हो हमेशा। ना ले सरदार। सरदार, आज चला शिकार करा जाए। सरदार गणपत राय, वह बा शिकार। बोलो, का जा, बोलो, ठीक से नाम ले, है ना? ठीक है, ठीक है। चलो। कहाँ बा शिकार बे? वो बा शिकार। यार, देखात ना बा, तो कैसे यार देखात है यार? कहाँ बा? अरे, सारा ला, हाँ, देखात ना ना। अबे, अनहर का बे? सरदार, मुँह निकल गई गलती से। चल, हेरा जाए। चला। अरे, भाग के चला जा। आयो रे माँ। चल बस, हेर शिकार। चला सरदार। चलो, मार के लूट लिया जाए। लूट लीन जा, लूट लीन जा। अरे वो सरदार, लूट लीन जा। चल, नहीं, लूट सार, हमें पगला घंटी बा। चल, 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 दौड़ के ना भाग जाए। ए, पकड़ सारे। जौन कुछ लौट निकाल, गोली मार दे। ए भाई, भले मिल गया भाई, तो हमको घरे पहुँचा दे भाई। घरे पहुँचा दी? हाँ भाई, ज्यादा पी ले ही। दारू सारू पी लिया का? ज्यादा पिए, ज्यादा भाई। ज्यादा पिए है? हाँ, घरे पहुँचा दे भाई। घरे पहुँचा दी? कबे? हाँ। मंगता उंगता है का बे? रुको सरदार, रुको, सुन ली तो। ए सरदार की दारू पी बच्ची। बक! आज गोली मार दी। मार दे सरदार, और कुछ नहीं बा। कौन गोली मारबा भाई? मीठी गोली मार देता भाई, खाए के मजा आ जाता भाई। मीठी गोली मार दी। हाँ भाई। सरदार जी, काम बहुत पता है। यार, पका डाले एकदम से। हाँ भैया। या, ए कलू, बता गोली मार। हाँ? तै मार दे एकदम से। रुक जा भाई। गोली में तो खेले वाली भाई, तो खेली तो मजा आवे। अरे यार, मार। अरे तो गोड़े के ताई भाई तो। अबे गोड़े गिरता ही, कौन गोड़े गिराई अबे? अरे यार, तो सारा तो चला। ए, उठा, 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 उठा। डाकू भाई करे है, हाँ? उठा पहले। बहुत मोटा है। मोटा, हाँ? हाथ भी हम पकड़े, पकड़। पता नहीं का खाए है। बंदूक पकड़। हम उठाओ तो। देख बार मोबाइल वोबाइल लो है बे अबे। सरदार, बीड़ी माची खा पी ना। का बीड़ी माची घेरे खाता है? सरदार, तुझे पाया ना, तुझे पाया। कुछ नहीं पाया तो। हट, गोली मारी छितरा गई तो, हट। हट, हट बे। सरदार तो मर गया। मर गया सार ना? हाँ। सार नहीं रहा, पकड़ डारे रहा। हाँ। सार दारू पी रहा है। हाँ, सरदार। आओ चली। लेबे, लेबे मीठी गोली, कवन गोली देखा था, परेशान कर डाले एकदम से। बीड़िया हम लाई ले। चल। कवन गोली मारे ने यार, तो हम लगबै ना भाई मेरे। इतना है, तनको लगबै ना भाई यार, भाग ले, छुट्टी पा जाए। सरदार, उ तो भाग गा। भाग गा? कौन गोलियो भरे रहे? अरे यार, कारतूसिया पर चुक गा रही। हाँ? हम सोचे यार, 2 रुपया लेवे गोलिया ले ली, मारी सार मर जाए। सरदार बने लाग, भाग सारे, भाग, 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 भाग सारे, एकदम भिखारी बना रहा है। चल, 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 बंदूक। चल। अरे, लौटे। अरे कहाँ भाग जाता भैया, तनिक चैनलवा लाइक कइ द्या, सब्सक्राइब कइ ल्या भाई। बहुत मेहनत होत है, बंदूकिया नकली है, असली न हो भाई। नकली है। यहाँ नकली है। हाँ।